कन्या की तरफ से अच्छी बल्लेबाजी और अच्छी गेंदबाजी की, उसके कारण मेरे मैच में आपका सीरीज पुरस्कृत किया गया हमारे माननीय साइकिल उठा ले। बस करा हो। ये तो मिली भगत है कहाँ से? आप कौन हो? ये आपको मिली। ये तो राम रहीम दोनों में आगे तक का खिलाफत कर रहे हैं। ए नीरज, ए नीरज। प्रेम का डेका हमारा रहा यार। हाँ, हाँ। और बिगड़ा जावे का, ये ना लगा, हमरे देखिए। अरे कितना देई? 1555, 1551 देबे, ऐसे तो लगे लागे। बोली आगे चालू है। एक बार, ऐसे बहुत जिंदा है, मैं। चला भाई, चला। चला। ली नहीं, ली नहीं। रमेश कमेटी की तरफ से अच्छी बल्लेबाजी और अच्छी गेंदबाजी की, उसके कारण मेरे मैच में आपका सीरीज पुरस्कृत किया गया हमारे माननीय साइकिल उठा ले। बस करा हो। खड़ा हो भाई। उठा टांग ना उल्टा कहीं के। ए मनीष। लड़का खेले इसके। ले, बनता है। तो दे तो जौन पावत हो भाई, अब तेल न डाले पड़े, अपने अंदर एनर्जी लावे पड़े। बस। ए, यहाँ चला। अनुपम शानदार गेंदबाजी का प्रदर्शन किया था अपनी टीम के लिए। अनुज। चला, कल पेपर में आइए। अनुज शानदार गेंदबाजी और बल्लेबाजी के प्रदर्शन में फाइनल मुकाबले में अनुज।